कहो दरोगा साहब, कै साल से नौकरी करता तू? अरे भैया, जब से हम नौकरी करता ही ना, तब तोरे दादा आजा छोट छोट रहेन हैं। दरोगा साहब, तब से तू नौकरी करता है? और का, तू हमका झांटू दरोगा समझता है? दरोगा साहब, तू झांटू लगते हैं यार। हमरे साथे नौकरी करता, ओकरे साथे रहता बे? दरोगा साहब, तोरे साथे। हाँ, तो हमरे साथे रहे के बा त हमरे कइती बोल। चला ठीक है। दरोगा साहब, इतना दिन से नौकरी करता है, ई बतावा कि अब के मेहरारू रात के सिंदूर लगावत न, पहले के मेहरारू ढेर के लगावत रहिन। अरे भैया, पहिले के मेहरारू हियाँ तक सिंदूर काहे लगावत रहिन जानते हैं? कि उनके आदमी के लंबी उमर रहे। अब के मेहरारू हियाँ तक सिंदूर काहे लगावत यहाँ जानते हैं? कि उनकर जौन है ना, कम उमर रहे, आ जना कम उमर में उनके मनसेधू मर जाए, दूसरे के साथे फरार होइ जाए, जाए कि मुआ, मुआ, मुआ करें। दरोगा साहब, तू सही कहत हा। अबे हम समझ ना पावत रहे। अब का जानता तू? मेहर गोर मिलैया काली मगर छिनार न मिलैया।